देख चमेलिया, कुल पक्का पक्का अमवा तूड़े जहिया, एक्को कच्चा आम न तूड़ दिए। तू खुदे देख लेव जिज्जी, कुल पक्का पक्का अमवा तूड़त हई, कौनो अमवा कच्चा निकली त वही लगे बतायू। नाही नाही, एमे तो अमवा को कच्चा नाई देखात बा। तब का करी जिज्जी, उतरि आई, ओतना अमवा में होइ जाई? हाँ हाँ, तै निचवा उतरि आओ, एतना अमवा में हमार होइ जाई। तनी एक बात ई बताओ जिज्जी, एतना कुल्ले अमवा का करबू? तोहरे त केहू खवैयो ना है जिज्जी, लागत बा अमावट अमावट बनैबू का? अरे नाही चमेली, अमावट छोड़वावे के मारे थोरो न अमवा तुड़वावत है। तब का करबू जिज्जी एतना कुल्ले अमवा लइके? ई अमवा लइके जात है अपने ननदिया किहाँ देवे। घर में केहू मरद तो हइन ना, गहिन बहरे कमाए, तो का हमार ननदिया बिना आमे के रह जइहें? जात है हमही लइके पहुँचाए आवत है। देख चमेली, हमरे ननदिया के बियाह शादी होइ गए, एकरे माने नाय कि हम भुलाए जाई। अरे हमरे पेड़वा में आम भय भय, अमवा तो हम पहुँचैबे करीब ननदिया किहाँ। अब घर में तो हमार मनसेधू हइन ना, गहिन बहरे कमाए, घर में रहा होतिन तो हमें जाए के जरूरते ना पड़ते, वनही अपने बहिन के यहाँ पहुँचाए होतिन। अच्छा, तो एतना कुल्ले अमवा अपने ननदिया के लिए तुड़वायु है? तबे तो सोचे जिज्जी केहू खवैयो नाहिन, का करिहें एतना अमवा तुड़वाए के। देख चमेली, तहूँ से कह देत हई, अगर तोरे आम खाए के मन कही ना तो बिना पूछे आए के पेड़वा में से तूड़ ले जाए। जाई जल्दी से तैयार होइ के अमवा ननदिया के यहाँ पहुँचाए आई। जिज्जी, तोहरे ननदिया के तो बियाह बहुत बड़े घर में भय बा, एक ठू आम के भूखी हइन, तू मेहरारू होइके बताओ आम लेके जइबू पहुँचावे। चाहे छोट घर में बियाहवा भय रहा, चाहे बड़ा घर में बियाहवा भय रहा, जौन बिटिया बहिन के देवे के नियम है, उ तो हम देबे करी। जाए के पहिले तनी एक बार बहिनी के फोन कई के बताए देई कि बहिनी तोहरे घरे हम आवत है आम लइके। हेलो, के बहिनी? भौजी गोड़ लागत है। खुश रहा हमार बहिनी, खुश रहा। कहत है तोहरे घरे हम आम लइके आवत है। अरे भौजी, का करे आम उम लइके आवत है? आ तू मेहरारू होइके आम लइके आवत है, भैया कहाँ गइन? बहिनी, तोहार भैया कहाँ घरे हइन? उ तो गए हइन परदेस कमाए। तोहार भैया रहा होतिन ना, तो हमें आवे के जरूरते न पड़ते। तोहार भैया अमुआ लइके खुदे तोहरे घरे अउतिन। भौजी, रहिया वहिया पहचानत हयू कि कैसी आवे के बा? तू तो कहियो हमरे घरे आए ना हयू, कहीं दूसरे के घर में न घुस जायू। अरे बहिनी, पूछत आछत तोहरे घरे चली आयू। चौराहवा से जब बायां रहिया घूमबू ना भौजी, तो देखबू बहुत पुराना एक पिपरे के पेड़ बा। वही बगलिए में जौन घरा बा, हमार घर है उ। देखबू लाल रंग के लोहे के दरवाजा होई। अच्छा बहिनी, ठीक बा, तू तनको चिंता ना करो, हम ठीक पूछत आछत तोहरे घरे पहुँची आइब। अब अगर तबो ना पहचान पायू भौजी, तो अपने नंदोई के नमुआ लइके केहू से पूछ लेबू, एक ठो आन्हर मनई रही, उहो लाइके हमरे घरा तक पहुँचाई जाई। काहे कि तू तो जनबे करत ही भौजी कि तोहरे नंदोई के यहाँ केतना नाम है। तब ठीक बा भौजी, तोहरे लिए खानवा वानवा बनाए के रखत हई, वैसे कब तक अइबू? देखो बहिनी, तोहरे ससुरारी पहिले पहिले आवत हई, तनी बढ़िया बढ़िया पहिर ओढ़ लेई, मेकअप वेकअप कइ लेई, तब ना तोहरे यहाँ आइब। वैसहू बहिनी समझ लेव, आवे में हमें घंटा 2 घंटा तो लगबे करी। तब ठीक बा भौजी, दाल भात होई गवा, सब्जिया चढ़ाए है, जब तू अइबू वही लागे रोटिया बनाए देब, गरमा गरम खाए लियो। अबहीं से बनाए के रखी तो ठंडा होइ जाई। हाँ हाँ ठीक बा, तब बहिनी फोनवा रखी, काहे कि तैयारो होए के बा ना हमें। ठीक बा भौजी, फोनवा रख देव। अच्छा भौजी नमस्ते, फोनवा रखत हई। इतना हमरे खुशी होत बा बहिनी, जानत हऊ, हमार भौजी ननद किहाँ आम लेके आवत हइन, काहे कि हमार भैया हइन ना। अब भैया के कौनो कमी भौजी नाय महसूस होए देतिन। देखो अपने अमुआ लेके आवत हइन, जौन काम भैया करे के चाही, भैया तो हइन ना, उहे कमुआ भौजी करत हइन। जल्दी से सब्जिया उब्जिया बनाए के धई देई। कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौन दिशा में लेके चला रे बटोहिया? हे ठहर ठहर, हे सुहानी सी डगर, जरा देखन दे, देखन दे, कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, कौन दिशा में लेके चला रे बटोहिया? अरे कहाँ तुहें जाए के बा, कुछ बतइबू कि ऐसे बैलगड़िया लेके घूमते रहिबू? अरे भैया, काहे गुस्सात हो? ननद के घरे जात हई। तोहरे ननदिया के नाव गाँव के कुछ पता बा कि ऐसे खाली घूमते रही लइके? तुमसे तो हम अगवे बताए रहे भैया कि एक ठू बड़ा पीपर के पेड़ बा, वही बगलिए हमरे ननदिया घरा है। वही अमवा लइके हमें जाए के बा। रहिया में केतना पीपर के पेड़ पड़ा, और कौन पीपर के पेड़ के बगल में तोहरे ननदिया घरा है? अरे भैया, हमरे ननदिया के जहाँ घरा है, बहुत बड़ा पीपर का पेड़ बा, वही बगलिए में लोहे के बहुत बड़ा दरवाजा लगा बा। देखबो, दरवाजवा लाल रंग के रंगा होई, उहे है हमरे ननदिया घरा, वहीं जाए के बा हमें। गाँव गिराँव के कुछ पता नाहीं, चली है ननद के घरे। ई नाय बनते फोनवा कइके पूछ लई कौनी ओरियन घरा पड़ी। भैया, फोनवा लइके आए होई त इतना भटके के ना पड़ता हमें। फोनवा तो घर ही में भुलाए आए। बहुत अच्छा किउ घर ही भुलाए आए। अच्छा ठीक बा, लाओ अपने ननदिया के फोन नंबर दे, हम ही फोन कइके पूछ लई कौनी ओरियन उनके घरा पड़ी। भैया, हमरे बहिनी के नंबरवा हमरे ना याद आवत बा, हमरे मोबाइलिया में उनके नंबरवा बा। एक काम करो, बैलगड़िया घुमाए लो, लइके चलो हमरे घरे, हम मोबाइलिया ले लेब, वही लगे तुम्हें दे देब नंबरवा, फोनवा कइ लियो हमरे बहिनी के। वह तुम्हें बताए दही उनके घरा कहाँ पड़ी, कहाँ नाहीं पड़ी, जहाँ बतइहे वही ले जाके हमें उतार दियो। एक तो 2 घंटा से तुम्हें लेके घूमत है, तोरे ननद के घर के अते पता ना बा, और कहत है चलो फिर से हमरे घरे, वही नंबरवा ले लेब, तुम्हें दे देब। तू सीधे सीधे हमरे बैलगड़िया से उतरो, जाके पैदरे पैदरे अपने ननद के घर हेर लियो। ऐसे कैसे बैलगड़िया से उतर जाई? पैसा दिए है तुम्हें, कौनो सेती के नाय बैलगड़िया पे चढ़े है। जब तक हमरे ननद के दुआरी पे उतार नाय देबो, तब तक बैलगाड़ी से उतरे वाली नाय है हम। अरे कौने सवारी के अपने बैलगड़िया में चढ़ाऊ लिहे, कहाँ जाए के बा इन्हें खुदे ना पता, और ना हमरे बैलगड़िया से उतरते हैं। का करी, कुछ बतैबू? का करबो का, लियाए चलो। कहाँ तुहे लियाए चली? हमरे ननद के घरे, और कहाँ? अजीब रकम मनई है तो, कितना बार बताए ननद के घरे जाती, पूछत हो कहाँ लेके चली? केहू के घर और हेरत है का चाची? ए बिट्टी, तनी बताए पैबे, लाल रंग के लोहा वाला दरवाजा केकरे घरा बा? पहिले बताओ का करे वहाँ जात है, तबे हम बताइब। अपने ननद के घरे जात है बिट्टी, पहिले पहिल आवत है, यही से घरा पता नाय पावत है कि कौने जगह बा। उनके लिए आम लेके हम आए हैं। का तै बताए पैबे बिट्टी कि लाल रंग के लोहा वाला दरवाजा केकरे घर में बा? अच्छा अच्छा, तैसे कहो ना, तुहे हमरे घरे जाए के बा। लाओ अमुआ के टोकरिया हमें दे दो, हम आगे आगे लेके चलत है। अब तो उतरबू हमरे बैलगड़िया में से? उतरत है भैया, उतरत है, काहे इतना घबरात है? तनी बढ़िया से पूछ लेई। लेकिन बिट्टी, हम तो तोका पहचाने नहीं, तै हमरे ननद के के लागत है? मामी, तू हमें पहचानियो नहीं, हम ही तो तोरे ननद के बिटिया हई। लाओ, हमें अमुआ दे दो, लेके चली। तै काव कहे, हमरे ननद के बिटिया है? हमें बुद्धू समझत है? हमरे ननद के बहिन कौनो लड़कवे ना है भई, न ते बिटिया बन गए उनके। बताओ, अमुआ लेवे के मारे कितना हमें चकमा पढ़ावत बा कि हम उनके बिटिया है। भाग यहाँ से, अमुआ लेवे के मारे आहे। चलो भैया, चलो। अरे, कहाँ तुहे लइके चली? का तू पागल ओगल है का? कह दाई बताई तुहे कि अपने ननद के घरे जात है। ए बहिनी, ए बहिनी, तनी यहाँ सुनो तो। का कहत है भौजी? ए बहिनी, जात है अपने ननद के घरे। एक तो पहिले पहिले जात है, रहिया भटक गए है। का तू बताए पैबू कि लोहा वाला दरवाजा लाल रंग के केकरे घर में बा? देखबू, घरा के बगलिया में बहुत बड़ा पीपर के पेड़ बा। हाँ, पीपर के पेड़वा बा, आ लोहा के लाल रंग के दरवाजो बा, लेकिन जेकरे घरे जात है, का उनके नमवा बताए पैबू? बहिनी, हमरे नंदोई के नाम है खदेरन, उन्हीं घर हमें जाए के बा। बस बस, अब तुम्हें भटके के नाय पड़ी, सही जगह पहुँची आए हो। ये बतिया तू अगवे नाय बताए सकी रहू कि तू खदेरन के सरहज है, खदेरन के घरे जाए के बा। तो एकरे माने तू हमरे नंदोई के पहचानत हो? जब नमवा बतैबू तब ना पहचानी, खाली कहते हो ननद के घरे जाए के बा, ननद के घरे जाए के बा। तब चलो भैया, काहे देरी करत हो? अब कहाँ तुम्हें लियाई चली? ननद के घरे हमरे। का तू पागल हो गल हो गयो? कह दाई तुम्हें बताई। तू यहीं उतरो, अब गल्ली घुच्ची में तो हमार बैलगड़िया जाए नहीं पाई, तुम्हें यहाँ से पैदल जाए के पड़ी। ए दुलहिन, अरे सबेरे से दुपहर होइ गए, कहाँ रह गई तोहार भौजाई? अबहिन तक आइन नहीं। अम्मा, उहे तो हमहू सोचत है कि अबहिन तक हमार भौजी आइन काहे ना। कहे रहिन घंटा 2 घंटा में आइ जाइब, अबहिन तक अइबे नहीं किहिन। दुलहिन, एक बार फोनवा लगाए के पूछ लेव कि तोहार भौजी कहाँ तक पहुँची हैं, कहाँ तक नाय पहुँची हैं। पता ना अइबो करिहें कि नाय अइहें। अम्मा, कब से हम फोनवा लगावत हई, बजत जात बा, बजत जात बा, लेकिन उठावत ना है। कहीं अइसन तो ना कि मोबाइलिया कहीं गिराए उराए दिए हुइहें। जब फोनवा नाय लागत बा, एको दाई तो आए ना है, तो घरा कैसे पहचनिहें? बताए तो दिहे है अम्मा कि एक ठो पीपर के पेड़ बा, आ दुआरिया पे लाल रंग के लोहे के दरवाजा बा। आ अपने नंदोई के नाव ले लेबू, एक ठो आन्हर मनई रही, वो हमरे दुआरिया तक लाके पहुँचाई जाई। तब काहे ना आइन दुलहिन अबहिन तक तोहार भौजाई? उहे तो हमहू सोचत हई अम्मा कि अबहिन तक काहे ना आइन हमार भौजी। अब्बे भैया के लगे फोनवा लगाए के पूछी त भैया घबराई जइहैं। यही मारे भैया से ना पूछत हई, काहे कि भैया थेन परदेस में, भैया होतिन तो अपने अउतिन, तब भौजी के थोरो ना आवे के होत है। ए बहिनी, बहिनी। आइ गई दुलहिन। गोड़ लागत है अम्मा। खुश रहो दुलहिन, खुश रहो। आवे में बड़ी देर लगाई दिहु। का करी अम्मा, मोबाइलिया घर ही भुलाए आए, यही से रहिया पहचाने में बहुत दिक्कत होत रहा, कहियो तो आए नाहीं रहे यहाँ। तबो पूछत आछत कैसो न कैसो चलिए आए। ये देख लो अम्मा, हमरे पेड़े क आम है, तुड़वाए के ताजा ताजा आम लेके आए है। कौन जरूरत रहा दुलहिन ई कुल लावे के? नाही अम्मा, खाली बिटिया बहिन के बियाहवे कराए दे से नाय होत है। सीजन में आम होत है, आम उम नाय देवे के होई? आज इनके भैया परदेस ना रहा होतिन तो वही लेके अउतिन अमुआ, तब हमें नाय आवे के होत है। अब उ परदेस में हैं तो उनके जगहिया हम ही लेके चली आए अमुआ। ई तो पता ही नाय होत बा दुलहिन कि तोहार ननद हइन कि तोहार बिटिया हइन। तोहार सास ससुर ना हइन तो का भय, अपने सास ससुर के इज्जत बचाए के रखे हो। सास ससुर के इज्जत बचाए हो, भाई के इज्जत बचाए हो, भाई बहरे बाटिन कौनो कमी महसूस नाय होए दिहु। भौजाई होए तो तोहरे जैसन होए, नैहरे से अच्छा संस्कार पाए बाटिउ। जा रे दुलहिनिया, अपने भौजी के लिया के जा, तनी हाथ गोड़ धोवाए दे, पानी वानी पियाओ। आओ चलो भौजी, सबेरे से अगोरत अगोरत दुपहरिया होइ गए, आओ चलो।